यहाँ पे कितनी गंदगी है। अरे तो गंदा रहबे करे कलेक्टर साहब ना। 5 साल में जीतू तो 5 साल तो जीतू पूरा आपे घर भरू, आपे झोली भरू, बाकी जोन गरीब जनता उनका कुछ दू, उनका कुछ ललचवाऊ। बाकी हाँ, भाइयों और बहनों, अब की मैं ये करूंगी, अब की मैं वो करूंगी। वो तो सब बोलते हैं ना। अरे सब बोलते हैं, लेकिन एक बात बतावा, कुछ दे हो तू, न लेटरिन दू, न नलका दू, क्यों दू? ये खेते बारी का आदमी चलता है, बतावा, ई सब बातें को तो है कलेक्टरी। आज तो मैं भी तो ऐसे चल रही हूँ ना। आप कबो झाँके आओ कि गाँव कैसा है, देहात कैसा है। आज 5 साल अब बीते वाला है, फिर से चुनाव होए वाला है, तो आज देखे आए, आज प्रचार करे आए। जब चुनाव होने लगे तभी तो सब पब्लिक से आते हैं ना मिलने। चला, निकल चला। कलेक्टर मैं हूँ, तुम? हाँ, तू जा, तू। हाँ? चला। छाता अपने लगा के बैठे हैं। चलो दिखाते हैं। ठीक है? हाँ। अच्छा, टोटी वोटी बढ़िया लगवाया है साहब। देख लो, चेक करके देख लो, पानी आता है इसमें। और देखा तो तितली उतली सब लगा है। हाँ। कब से लगवाया, कै साल भवा? 3 साल। 3 साल हो गए। हाँ। चेक कर ली पनिया उनिया? हाँ, बिल्कुल। आवत काहे ना भाई? पानी बहुत दूर से आता है ना, तो इसलिए टाइम लगता है आने में। एकरे मतलब जहाँ तोहार घर है, हाँ, हुआँ से खुदवाए या हुआँ से पानी आवत है ना? हाँ। इतने समय लागत है ना? हाँ। एकरे बाद बेचारा जो चौकासा रहता है, मर गया है, ठीक है? थोड़ा इंतजार करना पड़ेगा ना। नहीं तो जैसे हम ही चौकासा इतना दूर से पानी आता है तो थोड़ा आने में टाइम लगेगा। इतने दूर से पानी आ रहा है, थोड़ा टाइम लगेगा। जैसे हम ही चौकासा है, मान लो तू ही चौकासी है, आज पानी हेरबू तो का पानी मने इंतजार करे? तो हम आरओ का पानी पीते हैं ना, इसलिए इसमें भी आरओ का पानी आता है, तो टाइम लगेगा ना आने में। पता नहीं तो के कलेक्टर बना दे सबकी, और पता नहीं जीता तुम नहीं, अब की तुम जाके यहाँ से वोट मिल जाती। चला, और देखो। यहाँ पे इतनी मिट्टी कैसे हो गई? मिट्टी का एक को 5 साल आज तो वह कलेक्टर बनी हुई है, फिर आज फिर से प्रधानी लड़ चलती है। एक को गाँव में घूमे, एक को पूछे, एक को जनता से भैया का तकलीफ है, देखो। हम रोज आते थे, देख लो ये भी सब मिट्टी हम ही गिरवाए, पर कोई बराबर ही नहीं किया इसे। रोज आवत रहू, आज से हम 5 साल से नौकरी हम धरे यहाँ, 15,000 कबो 20,000 देत हूँ, तनख्वाह कबो बढ़ाऊ, तबे हम जान के तू कलेक्टर लायक आए, अब छाता पकड़ने के लिए 15-20 हजार तो बहुत है ना। अजून तो सतवा सतवा हरदम रही थी। हाँ, तो वही छाता तो पकड़े हो ना। ओका करा, ओका करा, ओकरे बाद यहाँ हमारे धूप से ऐसे करिए हो जाते ही हम, और बाकी तू तो छाते में पे रहत हूँ। छाते में ही हो। एक बात बतावा, 5 साल से मान ला, आज 5 साल तो का भैया कलेक्टर बनी, अब फिर से चल दिया चुनाव लड़े, हाँ? और अब की तो केहू मुँह दिखावे लायक ना होबू। काहे? कुछ करबे ना हो केहू कभी। क्यों? अब तो ना रोड बनाओ, नलका दू, एक बार टोटी देखे। सब मुझे ही वोट देंगे। देखा अब की, अब हाँ, देख लेना। कौनो मनई टट्टी ना धोई बेचारा, जोन जात बहरे हगे मूते, कम से कम अपने लेटरिन में तो आवे। सबको मिला है, ठीक है? अच्छा, चला। हाँ, चलो। चला बा, देखा वो कैसी जनता लागत ढेर है। हाँ। चला उन्हीं से दीदी बहनी के हाथ तो जोड़ू तनी की, हाँ। आदर प्रणाम करू, तबे तो कुछ देखिए होंगे ना, लात मार के भैया दिए घरे से। हाँ, ठीक है। ठीक है, बाकी 5 साल से कुछ करे नहीं बा, बाटू अब का करूँ, अब की बार जिता दे, अब की बार सब हाँ, ऐसे तो अगली बार कहो कि अब की बार जिता दे, अब की कह दे, अब की बार जिता दे, अब फिर चले ना, देखते हैं जनता क्या बोलती है। आई जात रहो, इसे मटकाए मटकाए चली आवत रहो, चला। बस, आवा इसे, आवा। हाँ, चलो। अब ये छतवा बंद कर ली ना, छाहरे में आई। हाँ, बंद कर दो। चला आवा। आवा, आवा। आवा। इतना धूप में, नमस्ते जी। नमस्ते, नमस्ते। इतना धूप में कहाँ चली आओ? कलेक्टर साहब आए हैं, कुछ बैठे उठे व्यवस्था करा। हमरे कहाँ वहाँ ले ये खटिया है, बैठे बैठे खटिया पे। चला। आप दोनों भी बैठ जाओ। बैठे, बैठे। तो ई कैसे, मतलब कैसे मड़ई उड़ई तोरे आई? का करी, कॉलोनी उलोनी दीने ना आए यहाँ, तो का करी? जहाँ जाते ये तो आज कुछ सुना चाहते, कुछ कॉलोनी उलोनी दू। अरे, मैंने सबके घर में कॉलोनी और ये लैट्रिन का और क्या बोलते हैं, टोटी, सबके घर में मैंने दिया है। अरे, सबके घर में दिया तो उठा ले, आदमी आए उड़ के। सारी गलती तुम्हारी है, तुम मेरी गलती? अरे, तो हम सबका चेक दे रहे हैं ना, हम पूरे सबके फार्म भरी थी ना तुम भी फार्म? हाँ, भरे थे, लेकिन आया नहीं। नल का फार्म भी, टट्टी का फार्म, और फार्म भरवाए रहे, टट्टी के फार्म भरवाए रहे, और एक एक कॉलोनी के कमरा के फार्म भरवाए। ए, बेचारे देखत है मड़ई में। जब बारिश होए लागत है तो हियाँ टाठी रखी थी, हियाँ टाठी रखी, कुल चुए लागत है। बतावा, ऐसे गरीब जनता। अरे, मैंने सबके घर में कॉलोनी दी है, तो पता नहीं कैसे ना आया बिट्टी? पापा मम्मी ना आए। अच्छा, बतावा, ऐसे ये बेचारे गरीब के कौनो कुछ सहारा दू, एको महेश कह दे, हाँ, उनका जितावे ला सही है, कि जिताए तो का? जूता पे वोट देबू कि चप्पल पे? इनके खिलाफ कि चप्पल पे खड़ा है, ये जूता पे खड़ी है। इनका ना देबे, हमका कॉलोनी बताओ, तो मुँह पे कह देती है। अरे, कुछ बोलबे करबू, खाली ये बैठी है। अरे, हमें ही वोट देना, अब की बार तुम्हारी सहायता पूरी करेंगे। हर बार ऐसे बोला तू, देतू नहीं, हमार मड़ई उड़ई सब। अब की बार पक्का पूरी सहायता करेंगे। बतावा, तो चला फिर हम सब चलते ही आगे देखे का है, तब की फिर अबकी संभारू फिर इनका। हाँ, नहीं तो हमरे से, इनके एक दो जान ले जावे करे, वही साथे हमरो नौकरी चली जाए इनके चक्कर में। ये तो मान ला कुल झोली भर के बैठी यहाँ। चला। चलो। ऐसे निकल चला। चलो। 5 साल होइ गया, नहीं देखाई पड़ी ना। आज आए हैं, जब वोट नजदीकान है तो आए हैं वोट मांगे। इतना बड़े बड़े चुअत यह है का ना देखी नहीं, कॉलोनी उलोनी ना देखा, बस वोट ले भरे आई जाते हैं, कुछ न देबे केहू का हम। आप आराम से आओ, हाँ? हाँ। पैर और मुचके, उसे बहुत मेकअप हाथ कैले है। काफी कलेक्टर साहेब। हाँ। ई टटियुआ कैसे बांधी है? ये तहखाना है। का? तहखाना है ये। तहखाना? ई का होत है? अरे, जो लैट्रिन दिए थे, सब लोग यही बनवा लिए, पता नहीं कैसे पैसा के बस ऐसे टटिया ही बांध के बैठ गए। पैसा बचा बचा के पैसा देबे ना है लैट्रिन के, ई बतावा। अरे, हम दिए थे, सब लोग पैसा अपना जमा कर दिए और देख लो, ऐसे ऐसे बनवा दिए हैं। बेचारे लैट्रिन ना पाए, टटिया बांध बांध हगता है, बतावा। इसे कंडीशन आई है तोरी, तोहार सरकार चले तो पूरा देशो बिकाई जाए, बतावा। नहीं, हम दिए थे, पता नहीं। अरे, तो हम दिए थे तो का हो गया, दिए थे? मने टटिया में हगे, अब पक्का छोड़ के टटिया में हगे, बतावा। हाँ, ये गलती तो है हमारी। हाँ, गलती तो है हमारी। खाली बस लिपस्टिक लगा के कह दिया, बस ढेर। चलो, आगे प्रचार करें।